आज सनकहवा पकड़ ले आज। पहली पहली बार चोरी की ना, सनकहवा छोड़े ना, पकड़ ले आज। हमरे बराती में पानी ना यार। भाग बे, डंडा ले आवा, चोरी गाड़ी लेके भागे हन। जिंदगनिया बिताई दिहिन सोई सोई के, हो चोई चोई के, जिंदगनिया बिताई दिहिन चोई चोई के, जिंदगनिया बिताई दिहिन सोई सोई के। का हो, का बात है, काहे पैदल ले भागे जात हो? नहीं, नहीं भैया, बैटरी खराब हो गए। नहीं, नहीं भैया, तेल खराब हो गया। नहीं, नहीं भैया, पेट्रोल खत्म हो गया, वही लिए जाई थे। बड़ा तीन मेर हो दोस्त, जैसे जान पर चोरी के गाड़ी लेके आए हो। तुमका चोरी गाड़ी लागत है? तुमका हम चोर दिखाई थे? इतना हड़बड़ात काहे हो? हैं? कहा तो बैटरी खत्म है, तेल खत्म है, तुम्हारी गाड़ी होती तो तुम साफ साफ ना बताई तो। का बताई भैया, लौंडो मार के घर से खेद दीन। का? हाँ। घर से खेद दीन? हाँ भैया, हमका गाड़ी लेके खेद दीन, कहिन जा तुम और तुम्हारा गाड़ी लेके तुम दू जने जा, भाग जाओ यहाँ। हाँ भैया, लाठी से मार के हमका खेद दीन। अरे बाप का, लौंडा मारे? हाँ भैया, मारी तो बाप का, लाठी लिए होता है भैया, रास्ता में कहीं रुक गए हो, तुम्हार गोड़ हाथ टूट डरबे। ये हमार लइकवा भैया। अरे ये लड़कन के तो भराए परे, मर जाए किरवा परे। ये मन के लड़कन का, प्लास्टिक के किरवा परे इन मन के लड़कन का। नहीं भैया, हम तो सही से अच्छे किरवा पर जाए बांसे। अरे भैया, इन मन के लड़का का हम का करे, पहले से अदब लगइबे नहीं भयो। इमा समझ ली गलती तुम्हारे तो है, पहले से अदब तो लगाए नहीं पायो। पे पे करत भैया, मारा अदब लगाए नहीं, पहले से अदब लगाए नहीं पायो। मैं पे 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 किया हूँ। का करे यार चाचा, रहा दो, छोड़ो। जैसे तुम्हारा लड़का, वैसे हमहू कोई लड़का होई। का करी भैया फिर? अरे चाचा, तुम टेंशन ना लियो। का करी भैया फिर? अरे तुम टेंशन ना लियो चाचा। का करी भैया? बताइए यार चाचा, का? ठीक है पुतहू, का बताई, लड़का तो ये है खराब, तो का करी? अरे साहब, सनकी बन के भाई भाई करी। ठीक है पुतहू, चली फिर हम। अच्छा, वही लड़कवा जो ने के न भाई नान नान बार रहे, टकला रहा। हाँ भैया, वही छोटुआ आए, आए, तनिक से उका देख लियो तुम फिर। अरे तुम जाओ, टेंशन ना लियो, उनका तो हम दुनपुर देवे मार मार के ही। परेशान न हो चाचा, पलौठी डंडा मार मार के गांड छील देवे सरऊ के। हाँ, हाँ भैया, देख लियो तनिक से। अरे मार मार के हमें गांड नहीं, उनके पैंट के पीछे लाल लाल दिखाई उनके चूतरे के। अरे भैया, पकड़े रहो यार, अरे जान दियो, रुको यार, अरे यार, पकड़ कहाँ जाती हो यार, अरे, अरे, बे, अब हो। बदतमीज, बाप कमारी है। बाप को आप ना कहो कि तो नहीं, मार वार दिए हम, बाप मार। अरे बाप ना तुम्हारे तो बाप तुम्हारे हो, तुम ससुर कलयुग आए लागे, घोर कलयुग है। कहीं तो बाप वाप ना कहो, बाप हुई है तुम्हार। अरे तुम्हारे बोल लो कच्चा। कहीं तो बाप वाप ना कहो, नहीं तो फिर समझ से नीचे तक लाल कह दे, फिर वहाँ पे सब चुअरा गाड़ी लेके हमारे भाग गए यार। ऊपर ससुराली में पाए ना यार, वही गाड़ी लेके भाग गया। अरे सारे तुम्हें बाप हम बखावा पिया कि मैं बड़े थे ना, तुम्हें बड़े थे नहीं ना, और उनका मार मार के डंडा यूं मेरे मेरे मार के भगा दियो हम। का भैया तुम संतान कहा है? का भवा? अरे कही तो वहाँ बाप ना चुअरा यार, हमार गाड़ी लेके भाग गवा। गाड़ी लेके भाग गवा? और का यार? रुक बे, 100 नंबर का फोन मिलाई। लगाओ, लगाओ। अरे, मोबाइलियो लेके भाग गए। तुम्हारा लेगा? हाँ। अब तुम्हारे वजह से भवा है। मार को समर्थन चाहिए हो भैया, साफ आएगा निकल गवा। हमार बताओ, गाड़ी लेके चला गवा, फुफ्फा माम का का कहिए, तो वहाँ मोबाइल लेके चला गवा। चल फिर का दौड़ाई। हाँ, नहीं, नहीं, अब दौड़ाओगे तो हम बप्पा है, रहा, अरे नहीं यार, जो डंडा लियो, जो दौड़ाई। चल, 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 दौड़, चल, चल। पकड़, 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 पकड़। पिछावा का लोबर लोबर पकड़े चले आओ, भाग, पकड़ा के भाग, अरे, भाग। चलो, तुम चलो, बड़े अरे, वो भागो यार। बड़े बुजुर्ग आदमी, चलो, अरे, आगे तुम चलो। चप्पलिया बना ले, अपन चल रहे हैं। अरे, चलो तो। चलो। पकड़ इका, पकड़। यार, सारे का, पकड़ इका, पकड़, बिना इका मारे। आयो रे माँ। अरे, चले, अरे, चले। अरे, आगो बढ़। पकड़। तुमको पकड़ रहा हूँ। अरे, पकड़। अरे, उठा दे, दे, दे। हम तो घर नहीं रखे। हाँ? भैया, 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 हम भैया, हम तो झूठ बोले। भैया, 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 बात सुनो। हमारे पास बहुत मजबूरी है। अरे मजबूरी है, पहले हम कहने छोड़ो, हम तुम्हार बेटवा बन गए, तब उन्हें छोड़ो, ओका बाप बतावत रहो कि हमके बाप हन, या झूठ बोलत हो? हाँ भैया, लेकिन मजबूरी है, यही की वजह से हम ये सब काम कीन। हमारे पास बहुत दिक्कत है, यही तैयार। अरे मजबूरी है तुम्हारे पास तो मजदूरी कर लियो। अरे कोनो जरूरी है चोरी चंडाली करो? हाँ, हैं? पैसा अरे बताओ, फुफ्फा हमार बिहान पर नहीं। भैया, पैसा सही का जरूरत है, पैसा सही का जरूरत है, एक तो यहाँ भैया चोरी की नहीं है। लौंडा मजदूरी के, के? वो मोबाइल लेके बा। मोबाइल लेके भागत हो, हैं? मार, मार, मार। अरे, पकड़, अरे, अरे, पकड़। सुन, सुन। तो ये बताओ, गाड़ी कैसे लेके भागे? गाड़ी भैया, ई जो है खड़े होइके वैसी देखत रहे गन्ना कलंग। हाँ। वह हम चाबी लाग पावा। हाँ। वह हम लेके भाग लीन। अच्छा, अच्छा। अच्छा। हाँ। ई दिन के तुम गिराकट काम करी हो? नहीं भैया। हाँ। गिराकट का, यहिन के तो गलती है, गाड़ी में चाबी लगाए काहे छोड़ के जात है? अरे ये बताओ, जैसे अगर कोई खड़िया दे और कोई गाड़ी खड़िया दे, अरे तो तुम गाड़ी लेके भाग जी हो? केहू अपन मेहरवा खड़िया दिए तो और लेके भाग जी हो? मुतई लागे, तुम मोहक लेके भाग जी हो? अरे भैया, मेहरवा का लेके भाग जाबे। अब भैया, को के रास्ता में मेहरुआ जात हो कि मुतास लाग जाए, खड़िया गए, गाड़ी मुते लागे, तुम हो के मेहरुआ लेके भाग जी हो। भैया, तुमहिन तो चाबी, भैया, यहिन तो गाड़ी में चाबी लगाए के चले गए रहे इनके ऊपर, बाकी एहसान कीन हम जौन गाड़ी लेके आए, नहीं तो कहा हम रहे, जौन इनका गाड़ी मिल गए, को और लेके चला जाते तो का करती? का रे, सही आई? अरे अब का करी भैया, लाग रही जोर से, मुहिम खलखला दिन गई ना। अरे खलखला दियो तो गाड़ी में चाबी लगा के चले गयो। अरे भैया, इनके ऊपर हम एहसान कीन है। हैं? हैं? तो यही करिए, यही करिए ते। हैं? अभी तो कहा भैया एहसान कर दिन तुम्हारे ऊपर, गाड़ी लेके चले आए, नहीं कोई दूसर लेके चला जीते तो। अरे सारे दूर से आए मेरे दादा रे, ये चुआ रहा, अरे चुआ तो आए, मगर दूसर गड़िया उठा ले जीते तो सही रहा। भैया। कम से कम एहसान कर दिन तुम्हारे भैया, ऊपर। और मारो। हैं? ये ऐसे काम करे। अरे नहीं। हैं? हैं? ऐसे करी है तो। अरे दादा। यही दिन के में गड़िया उठा ले जात, दूसर लेके चला जात है। चूतिया, तुमका चूतिया बनावत है। चूतिया नहीं बनावत, बात सही कहत है। अरे अब देखो का करी तो वैसे तुमका चूतिया बनावत है। अरे करिस तो है, मगर तुम काहे के गाड़ी में चाबी लगा के चले गयो? बेटा, तुम बहुत अच्छा काम कियो है, लियो अपन मोबाइल। इम्मा है सार पैसा, लियो तुम पूरी पर्चा लियो। बेटवा, यही जो है का कहत है, दुई नंबर के काम करत है पूरा, यही कहित रहा है हमसे। ई चुअर आय चुअर, कबो तुम हो गोल्ड मेडल जीते हो, हैं? हैं? साले की, तुमहिन साले चुअर है, एकदम से चुअर है, एकदम से, एकदम। हेलो, हाँ साहब, अरे तुम ना हो तो दू ठो सिपाही भेज दो बस, हम ही का अब्बे लिहो टांगे लिहे आई थे अब्बे तुरंत। हाँ, हाँ, अरे वही आ जाओ, वही घूर के पास, घुरवा के पास में आ जाओ। ठीक, ठीक, आओ, आओ तुम ना आओ साहब, दो सिपाही भेज दो बस, बस, ठीक, ठीक। अरे उठो, बस आ रहा है। कौन है? कौन है चोर? साहब, हाँ? साहब, यही ना है, हमारे पास से मोबाइल दोनों ले लीन है। हाँ? हाँ, यही हाँ, ना। चोरी करी हो? हाँ? चोरी करी हो? हाँ, या साहब, बिहन देखो या। चोरी करी हो? वाह, वाह, ये तो वाह, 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 वाह। चोरी करी हो? Run. Guys, कैसे हैं आप लोग? अच्छे होंगे, आप लोग अच्छे होंगे ऐसा उम्मीद करते हैं। तो आप लोगों को वीडियो कैसी लगी, आप लोग कमेंट करके बताएं, और ये भी बताएं कि हमारे आलोक भैया की कॉमेडी कैसी लगती है और हमारे मोहित भैया की आपकी कॉमेडी कैसी लगती है। आप जितना कमेंट करेंगे, जितना ही लाइक करेंगे, जितना ही शेयर करेंगे, उससे हमें पता चलेगा आप हम लोगों को कितना प्यार सम्मान करते हैं। तो वीडियो को देखना ना भूलें और शेयर करना ना भूलें अपने फैमिली के साथ। लाइक भी करिए चैनल को, और कमेंट करिए, सब्सक्राइब भी करिए। और ऐसे ही वीडियो देखने के लिए सब्सक्राइब भी कर लीजिए हमारे चैनल को। मिलते हैं बाद में, बाय। बाय।